नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ए बालक। अरे यार, तू सब मारा, मार तो फिस्सा भंग कर दिया। कहाँ जात हा के है? अरे। का बा महाराज? तू ही सब पूछबे, हम बताओ। तो का गिन्ना ले जाए? महाराज। मूर्ख। का चाहे? अरे, शंख महाराज। हाँ, हाँ, बोल। अरे महाराज, हमका कुर्सी चाही, एक ठी कुर्सी द्या, हमरे बैठे के ना बा। अच्छा, बैठे वाली कुर्सी? हम कहे वो प्रधानमंत्री वाली कुर्सी। अरे महाराज, पहले छोटी कुर्सी से शुरुआत करी, ना पता लगे। ठीक है, कुर्सी मिल जाए, आँख बंद कर, कुर्सी हाजिर हो जाए। अच्छा, आँख खोल। अरे, है ना, ये जादुई संख्या। हैं? जौन चीज मांगत रहे, हमरे एक ठी होत, तो तोहरे दुइ ठी होत है। एक मारा हमसे रहाइस ना भा। हम कहे कि हमार एक हाथ गायब भा, तो आज के दोनों गायब हो गया। अरे भैया, कौन जन्म का बदला लेत है? अरे बदला का? हमसे देख ना जात रहा, जौन हमरे दुइ ठी होत रहा, एक ठी होत रहा, तोहरे सबको दुइ ठी हो जात रहा। ये लिए हम ई जादुई शंख ही अटे। शंख, शंख, गायब होइ जा। शंखी गायब होइ गए, खूब मजा। का बताई, इतना परेशानी है। गाँव में परिवार पट्टीदार में सब आगे बढ़ जाता है। और हमारे साला आदमी सहूर ना ठीक है, जबान ना ठीक है, जहाँ जाए से सोना चुआ पत्थर होइ जाए। हाँ? खाए पिए के इतनी तंगी है, परेशानी है। पहले के राजा महाराजा रहन हैं, जंगल में जाके तपस्या करत रहन, मन चाहा बर पावत। वैसे परेशानी है, वैसे कुछ ना जुहात है। ऐसे करी चली जंगल में हमहू तपस्या करी। अगर भगवान ऊपर वाले दया से प्रसन्न हो जइहें तो मन चाहा बर लेबे, ओकरी बाद फिर अच्छा काम करब, भूखे खाना खिलाओ, दान पुण्य करा। चल कहीं आज के बाद ये होई, तपस्या करब, ओकरी बाद भक्ति लाइन पर रहे के है। तपस्या करी, बड़ा डरी लागत है, गाड़ी फाटत है हमें, कोनो जानवर वानवर ना निकरे ना तो खेल दे। कुछ हट ना। रुक जा यार। ओम नमः शिवाय। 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 राम नाम सुखदाई, भज मन राम नाम सुखदाई, भज मन राम नाम सुखदाई, भज मन राम नाम सुख। हे जेका सुमिरत पापी तरि गए, जेका सुमिरत पापी तरि गए, तरि गए ऋषि मुनिराई। ओम भज मन नमः शिवाय। ओम सुखदाई। शिवाय। भज मन ओम नमः शिवाय। जैसे कहूँ बाबा तपस्या करत बा। नमः शिवाय। अरे सब बाबा के सब पता है। ए साधु तरि गए, जोगी तरि गए, भोगी तरि गए, जोगी तरि गए ऋषि मुनिराई, भज मन राम नाम सुखदाई। बच्चा, कुछ आवाज आवत है जंगलवा सने। ओम नमः शिवाय। या, ई बालक तपस्या करता है। नमः शिवाय। तो ऐसे पूछे के परे हमका, का संकट है, कितना दिन तपस्या करत है। हाँ बाबा। कितना करत करत मर गए, कभो उनका हल्दी भगवान दर्शन ना आए। तौनो यह कलयुग में, यह कलयुग में कौन भगवान प्रकट हो जइहैं, कौन इनका दर्शन दे जइहैं? ई बच्चा बेकार के जान ला कि मेहनत करत है। आई जवन वरदान चाही तवन बाबा यहाँ देबे करिहैं। मांगा, वरदान मांगा हमसे। नमः शिवाय। ओम। हे बच्चा, हे। शिवाय। हे बालक। अरे यार, तू सब मारा, हमार तपस्या भंग कर दिया। कहाँ जात हा के यहाँ? अरे। बच्चा। का बा महाराज? तू ही सब पूछबे, हम बताउब? तोका का गिन्ना ले जाए? महाराज। मूर्ख, ओ खंजरे। इतना दिन से हमार तपस्या जान ला 4-5 साल में खराब कर दिया। हमार चेलवा जौन आटवा तोका। अरे महाराज, इतना दिन से तपस्या करत करत हमार सब भ्रष्ट कर दिया। कितना दिन होइ गया तोका तपस्या कर? जात रहा जहाँ जात है महाराज। अरे, अरे तोहरे भले के लिए कहा थे, कितना दिन होइ गया तोका तपस्या कर? अरे होइ गया 4-5 साल। बतावा, 4-5 साल तपस्या करे तोका भगवान मिलन कभौ? मिलन तो ना, मिले वाला रहन है। मिले वाला रहन, कलयुग में भगवान ना मिलते हैं। तो? भगवान केउ ना मिलते हैं कलयुग में। जब रहन सतयुग रहन, द्वापर त्रेता रहन, ये कलयुग में ना मिले। महाराज, सही। और का? तू यहाँ आवा। हियाँ सिर्फ सिद्ध पुरुष मिलिहैं बस। अच्छा। और का, तू जानता है कलयुग में तोहका भगवान वहीं प्रकट हो जइहैं। कितना जने तपस्या करत करत मर गए, भगवान कभौ दर्शन ना देहन। तू तपस्या कर। बतावा था, काया जलाए डारता है। का बतावा था। माया जलाए डारता है, काया जलाए डारता। महाराज, काया का, जब माया जलाए डारता है, मनई तो काया जलाए ना। अरे काया माया दूर रहा। हाँ। जानता है, तू काहे तपस्या करता, तुम्हें का परेशानी है? अरे परेशानी ये सब बिना सबका रहा है महाराज। अरे सब, हर एक आदमी का अलग अलग परेशानी, केहू के मेहरारू परेशानी, हाँ। केहू के धने के परेशानी, केहू के जमीनी के परेशानी। हाँ। यही सब, केहू, हाँ, सुना, केहू वहाँ दूसरे के परेशानी से, दूसरे के खुशी से परेशान। बस, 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 बस। इहे बतिया मेन परेशानी के जिन पूछा। पॉइंटवे पकड़ ले, हाँ। जैसे कुछ मनई ऐसे यहाँ कि एक सुख देख के ना परेशान रहे हैं, वो दूसरे के सुख देख के अपने परेशान हो जाते हैं। तो तुमका कवन परेशानी है? तीनों परेशानी कौन? तीनों? हाँ। तीनों परेशानी तो होगा। हाँ। तो अपन परेशानी गिना, तू अपन तीनों परेशानी गिनावा। हाँ? तीनों परेशानी। कौन परेशानी बाबा? अरे, अरे बतावा दे दे। चेला हन का तो है। नाही, अबे थोड़ा इनका गुण सहूर सिखवा था धीरे धीरे। अरे महाराज, न तो घर है। अच्छा। हाँ? न खाए पिए का है। अच्छा। जौन कहा मेहरारू लड़के जौन है, हाँ। वो थोड़े थोड़े बाटे। अच्छा, थोड़े हैं, हाँ। तो वो दो तीन मेहरारू चाही? नहीं, हाँ। तीन दिन है, मतलब जौन, हाँ, झगड़ा करत रहत हैं, सही से रहा है। झगड़ा कहे के मतलब? जानत ना है बच्चा, झगड़ा काहे होत है? जब धन के कमी रहे, हाँ। तब झगड़ा होए। बराबर। या और कौनो परेशानी रहे, हाँ। तब झगड़ा होए। मेन जड़ या धन, धन है। बराबर पकड़ा ना। महाराज, बराबर पकड़ा। बराबर कहाँ पे? आधा ना पकड़े, का बराबर पकड़े, बताओ। अरे, ये बतिया। हाँ, तेज बतावा, तू कहता बराबर पकड़े। का ये कौनो हथियार है, मुठिया पकड़े का है? बाबा। जवन बात जब जान ले हा, हाँ। तो ओका पकड़बे समझा। अच्छा, अच्छा, बात पकड़बे, हाँ। बतावा करा। अरे, तू कहता पकड़ लिया। अब भाई बात है, और हरदी चाहे जहाँ लगाओ, चाहे वहीं लाग जाए। महाराज इतना ज्ञानी होए तो हम ये अच्छा। जंगल में मार तपस्या करी। हाँ, तो तुमका तीनों कमी है। हाँ। तुमका तीनों मिल जाए के चाही। हाँ महाराज, मिल जात, अपार कृपा होत। हाँ। ऊपर वाले का पता, तोहरन सबके अंदर भगवान के भेज दे हो। अरे, तू ना जानता है। तुमका हम, तोहार समस्या सब दूर होइ जाए, जवन चाहबे तवन पउबे। सब मिले। हाँ। सब मिले, जवन चाहबे। अरे, तब तो महाराज तोका हम एक शंख दे देत ही, जानता है? उहे बढ़िया दे देत ही। का महाराज, उहे कहावत यह है, बाप अदऊ न जाने, बेटवा शंख बजावे। न दी का तुमका? नहीं, अगर फायदा होत होए, ओसी कोनो फायदा होए। हाँ। फायदा होए तबे देत ही। हाँ। ल्या, ई शंख ल्या। हाँ, हाँ। ई शंख में बहुत गुण है। चलू। तोका एक ही शंख देत ही, ई शंख ल्या, ऐसे सारी समस्या तो जय हो महाराज की, जय हो महाराज की। अरे तो बच्चा रुक गया। का भा महाराज? तो गुण ओके जानी न पाए, हमें बहुत राज, राज, गुण ना यार। हाँ। गुण ना, गुण। गुण, गुण, हम कहे गुण। पहले एक राज समझे में राज छुपा है, राज जनई न पाए, लेकिन भागत है। अरे तो महाराज का करे फिर, हम परेशान ही। चली फोड़ के राज निकाल दे। अरे, ये ले, हमका दे। एहमें राज ऐसा है, पूरी बात समझ ना पाया। मूर्ख आदमी ऐसे होत है ना, जैसे जवन नवा नवा धनाइत होत है ना, जैसे छोटवार गड़ही रहत है, तो जल्दी भर के जाए समुंदर। एहमें राज छुपा है, तू जान न पाया, सोचे चली बस जल्दी से हम महाराजा होइ जाए। देख ले बाबा। यह या छोटवारे मनई पहचान। हाँ। एका लेब्या ना, एका जब बजउब्या, जवन चीज तू मंगब्या, अच्छा। चाहे जवन चीज मंगब्या, विश्व में जवन चीज धरती पे है, जवन मंगब्या, तवन तोहका मिले। सही हो महाराज। एका पकड़ा। हाँ। लेकिन, जय हो। लेकिन एक बात औरो है। और कौन बात है? जवन चीज तू मंगब्या, तोहरे एक ही होए। हाँ। और गाँव भरे में सब दुइ दुइ होए। अरे, मैं ना हम के ना फल दूसर के खाए। एक ही है राज है बच्चा। एक ही है राज ले है। खोल लिया, ना तो फिर अपने झोली में धरी। अरे ठीक है, जहाँ कुछ ना बा, सबके डबल होए, हमरे सिंगले रहे। हाँ। कुछ तो सुधार होइ जाए। हाँ बच्चा, ले जाए, जब एका बजाउबे, हाँ, हाँ। तो बजाउबे तो कहे काव चाही। अच्छा। तो जमन है कि तोहरे एक ही होए, गाँव वाले के दुइ होए। और ले जा, अपन प्रेम से जिंदगी बितावा। ठीक है महाराज, हाँ, ठीक है। चला। जय हो महाराज की जय, जय हो महाराज। जा, कल्याण हो, कल्याण हो। कल्याण हो। हाँ? कलात होए ना, कल्याण होए। हाँ, आशीर्वाद दे राज तू तो। हाँ, जा। ढोंगे ओंगे लागत है का यार? जय जय बाबा। अब एका चली। अरे बड़ी बात सुने नइहरवई मा, अरे बड़ी बात सुने नइहरवई मा, अरे बड़ी। हे धरती बरसई बादर भीजे, धरती बरसई बादर भीजे। और चिल्हिया के खोंथा पे सौरी बिहान सुने नइहरवई मा, अरे बड़ी बात। महाराज जौन चीज दे देहन। ना बेटा। हमका अड़बड़ो गड़बड़ लागत है, बिना इस्तेमाल के कैसे पता लागे? चली नहाई, चली नहाई धोई, ओकरी बाद तब एक आजमाइश करी। चली भैया, व्यवस्थित रखी, ओकरी बाद फिर नहा धोई ली। रुक, लावा फ्रेश होइए और चली एका पहले आजमाइश करी शंख बजाए के। जय हो शंख महाराज। बाजी तो। बच्चा का चाहे? अरे शंख महाराज। हाँ, हाँ, बोल। अरे महाराज, हमका कुर्सी चाही, एक ठी कुर्सी द्या, हमरे बैठे के ना बा। अच्छा, बैठे वाले कुर्सी? हम कहे वो प्रधानमंत्री वाले कुर्सी। अरे महाराज, पहले छोटी कुर्सी से शुरुआत करी, ना पता लागे। ठीक है, कुर्सी मिल जाए, आँख बंद कर, कुर्सी हाजिर हो जाए। अच्छा, आँख खोल। अरे, असली आहो? वाह भाई वाह। अब देखी तो। दी हो? कहो। एहन का तो एहन कुर्सी होई गे। हैं? कुर्सी? कुर्सी होई गे हो? वो ना एक ना, दो, दो ठे। दो ठे। दो जने खड़ा रहे, दो कुर्सी। बैठा। बैठा, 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 जल्दी। नहीं, नहीं मिली है। ई शंख ठीक ना बा। हम एक ठी मांगत हई, हमरे गाँव वालन के दू ठो ज्यादा है, हमसे बर्दाश्त नहीं भाई। अच्छा, का चाही? अरे महाराज, हमका एक मकान चाही। आँख बंद कर, मकान मिल जाए तुमका। आँख बंद कर ली। हाँ बच्चा, आँख खोला। अरे, तो छावा छावान मिल गया यार। बहुत अच्छा, बहुत अच्छा। ये ना मकानवा बन गया यार, कैसे? तो बड़ा गड़बड़ है। ओहो। अरे यार, मकाना हो गया। अरे ये दू दू ठे। दुई जने है यो। दुई जने आई हैं, मकानो मिल गया। अरे जानता है, ये सब उहे पट्टीदरवा करत बा, हमका लागत बा। सही में? हाँ बच्चा, का चाही हो? अरे महाराज, जौन देहा तो ठीक है, लेकिन जौन गाँव वाले ने आप इनका सबका दो दो हो जाता है, हमका ई बर्दाश्त ना है भाई। अरे तोहका पहिले न बतावा रहन ना, तोहरे एक ही होए, गाँव वाले दू होए। ना है, हम जैसे रहे वैसे ठीक है। ऐसा करा, हाँ। हमारा एक हाथ गायब हो जाए। यो मस्त। अब बताए इनका सबका। एक हाथ तो है गायब हो जाए। ठीक है महाराज, अब ठीक है। अब देखी इनके पट्टीदार हरन के का हाल ये है। हैं? अरे? ये तो बहुत अच्छे, बहुत अच्छे। हमारा एक हाथ गया, तो हाथ का दुइ हाथ गया। का हो? भले हाँ? अरे भले का होई हम सबे। ये हथवा का भा? अरे जौन चीज मांगत रहे ना, ये जादुई संख्या। हैं? जौन चीज मांगत रहे, हमरे एक ठी होत तो तोहरे दुइ ठी होत है। एक मारा हमसे रहाइस ना भा, हम कहे कि हमार एक हाथ गायब भा, तो आज के दोनों गायब हो गया। अरे भैया, कौनी जनम का बदला लेत है? अरे बदला का? हमसे देख ना जात रहा, जौन हमरे दुइ ठी होत रहा, एक ठी होत रहा, तोहरे को दुइ ठी हो जात रहा। ये लिए हम ई जादुई संखिया ते शंख, शंख गायब हो जा। शंखी गायब हो गए, खूब मजा लेत रहा तू सब ना। अब बढ़िया है, हमारे एक अरे, बढ़िया का बा है? का भा हो? अपने चक्कर में जौन आटे, तो वो तो अपन एक एक मांगत चला गया, हमें से एक दू दू ठो होई गवा। तो ओका बाबा हम शंख दे दिया, तो मतलब एक हम उसे बर्बाद कर दे, हाँ? हाँ तो भाई, शंखी ना खाए, ना पिए रे, कैसे करबे हम सबे? यार, तो हम भुलाएंगे। तू सब अब बढ़िया है, शंखी गायब होइ गे। अरे बढ़िया का बा है? हाँ, का भा हो? न खाए मिले, न सौते मिले, हैं? यही यार परेशानी होइ गे। ऐसा है, इकट्ठे आ जाता है। अरे भले का भले का बा है? अब परेशान तो ना करबे तू सब? अरे नाही। अब तू सब कान पकड़ा, हाथ जोड़ा। अच्छा, ई बतावा। का हो? अब तोका कह दी जौन आटे, तू जौन आटे, एक हाथे खड़ा होइए, खड़ा होइए बे। नहीं तो सही कहा था यार। और दोनों हथवा हइये ना हमें सबे के। मेहनत बा, अब गलती ना होके चाही, अच्छा? तो हमसे कौन गलत करे रहे? गलत है रहा, हाँ। तब तो ई सब भा, ऐसा है कि शंख एक जने महाराज दे रहे हैं। अच्छा? और चला उन्हें घेरा जाए। चला। मिल जाइए तो कोई उपाय उन्हें बताइए। ठीक है? आवा। आवा, आवा, चली हेरी। अरे बँटि गइले घरवा दुआर। अरे यार, वाह, महाराज जाता है। केकरा में बाबू रहिहैं, केकरा ए महाराज। का बच्चा? अरे, हमरे यादवन के बाटन पाटीदार, ये तो मारन हमका तो एक बगैर हाथे गोड़े कइ देहेन। अरे बच्चा, हम ऐसा मूर्ख प्राणी का आदमी के शंख दइ दीन कि हम ओसे खुदे परेशान होइ गए। बतावा, हम उनका देहे भला के लिए, तो वे अपन गरीबी से ज्यादा जूझत रहेन, परेशान रहेन, तो अपन के गरीबी दूर होइ जात, अपन खाए पिए के रहे व्यवस्था कइ दे रहे, तो वो गाँव वाले के परेशान करे लागेन। ई आदमी ठीक ना है। महाराज, बस कल्याण हो, कल्याण हो। शंख दइ के पहतात है। हे महाराज, तू अपना हे, हाथ जोड़ा, हाथ जोड़ा। अरे, अब तोहरे चक्कर में हाथ जोड़ी। अरे यार। बाबा, हम बाबा, हम तो हाथ जोड़ लेब, लेकिन तोहरे हाथ ना जोड़ा। हमरे अरे सुना पहले। कहबो न करब्या। तू अपनो हथवा गड़बड़ कइ देहा। और ये चक्कर में तोहका बताए रहे शंख गया। हाँ, ठीक है। हाँ। आपको बतिया सही है, लेकिन हमरे एक ठी होत रहा, इनके सबके दू दू ठी हो जाता। हाँ, जलत रहा, जले के मारा परेशान रहा, जलन से नहीं। पहले ये सबको परेशान करते हैं ना। देखा बाबा, अब हम कैसे ठीक कर दे, चाहे इनका ठीक करा, चाहे जिन करा। ठीक तो बच्चा अब ना हो पाऊगा। हैं? काहे ठीक करे वाला हमरे पास जुगाड़ अब ना आया है। अब इनका हम दूसरा शंख दइ दी, अपन सिर्फ इन्हीं के रहे, जानता है? अब तोहका अपने तपस्या के, अपने योग बल से तोहार हाथ ठीक कर सकित है। हाँ, कह दे बाबा। जानता है? तो पहले तो सब खड़ा हुआ लाइन से, आँख बंद करा, तोहार सब एक हाथ ठीक होइ जाए। ऐसे, लेकिन जाया घर ही न, हिये खोल, ये कहे ना, घर ही जाबे, तो तोहार हाथ एकदम, जब कहबे तो एकदम हाथ तोहार ठीक रहे, घरे जाबे तो हियाँ कुछ ना होए। जा तोहार से कल्याण होए, तोहार से हाथ पुनः जैसे रहन वैसे होइ जाबे फिर। जा जय हो महाराज की, जय हो, जय हो। और बच्चा। हाँ महाराज। तोहका हम शंख देत ही, तोहार तू जाबे घरे तबे तोहार हाथ ठीक हो। तोहका एक शंख ऐसे दे देत ही कि तू जब बजउबे, तू एक ही मांगबे, तोहका 10 ठी मिले। उ शंख 10 ठी तोहका दे। अच्छा। एक ठौर कहबे 10 ठी दे। ठीक है, ठीक है, हाँ, 10 ठी के दे। ले, ई शंख ले। अब तू अब जौने चीज से परेशान रहे ना, परेशान ना रहबे। गाँव वाले के एको न होए। सिर्फ तोहरेन होए, ल्या। एका जा प्रेम से, तू कहा ऐश करा, जा राजभोग करबे, जा। लायक मिलजुल के रहा, जानत हा? झगड़ा ना करत जाना, अबे हमरे पास औजरवा है। हाँ? बढ़िया भा। अरे बढ़िया भा। हाँ, तो ठीक होइ गया, जानता है? हाँ, अब जान लगे आगे ध्यान दे रहा। हाँ, हाँ। तरफ जा, अपन अपन करा भैया, जौन करे को। हाँ। चलो, आओ, चली भाग चली हमको। चलो। हाँ बच्चा, का चाही? अरे महाराज, हमका चाही जौन हमरे ना बा। चला, तोहका पहिले तोहका रहे वाला जुगाड़ होइ गया, तोहका आवे जाए वाला साधन करत ही। तोहका 10 गाड़ी तोहका मिले। 10 गाड़ी? हाँ। कहाँ बा हो? देखात ना एको ना आए महाराज। हाँ बच्चा। महाराज, अब ना आया गड़िया। अरे, दूसर चीज मांगा। तेरा तोहका 10 साइकिल मिल जाए। अरे महाराज, तो कहा बताऊ तो यहाँ मिलत नाहीं बा। बच्चा, तोहरे अंदर छल कपट रही, यह चक्कर में पहिले जवन सिद्ध के शंख रही ही, हाँ। उ शंख वापिस चली गई थी। हाँ। तोसे लई उठी है, ई शंख याटे डपोर। हाँ? तू है डपोर या शंख, यही से होइ गए डपोर शंख। तो जानता है? अब जो जवन बजाउबे सिर्फ कहे, दे ना कुछ। तू अपने हाथे अपने पैर पे कुल्हाड़ी मारे हा। जानता है? तोहरे अंदर जलन रही ही, यह जलन की वजह से तू सही आदमी ना रहा। यही मारा तोहका सिर्फ उ शंख बताए कि यह देव, बाकी देव होए ना। हाँ। जानता है? अब तू अपन जीवन ऐसे बितावा। जैसे रहे वैसे रह गया तब तो। तू लायक काम ना किया ना। चला ठीक है बच्चा, अब ओका शंख धरे रहा, इसे बजावा करा, इसे देत रहे। ठीक है महाराज, अब का करब एका? जौन रहा उहो चला गया। बताई, लालच ऐसी खराब चीज है।